लिया, भौजी आइ गई। अरे मोरी मैया रे, अबकी त पुरहरे नियर चरपाए हैं तीनों। अरे दीदी, डेगा पाए हैं का नगवा मा? हाँ रे बसंतिया, बड़ा जबर बाय डेगा। अरे हो देखा चंपा दीदी, ललका जिज्जी डेगा पाए हैं डेगा। अरे बसंतिया, टंकी वंकी छोड़, हमार त सगरो निगहवा वही डेगा पे बाय, डेगा पे। हाँ? एतने बड़ा डेगा हम कहिए से लिए के सोचत हई। अबकी त हम बड़की भौजी से डेगा मांगिन के रहब। अरे बापा रे, बड़की दीदी त हमार बड़ी चालाकी है। अरे दीदी, पाए तो रहे बियाह में दुई डेगा, का करबू डेग फेगलाई के? अरे बसंती बहिनी, तू जानियो नाय, वन्हन डेगा बाय त दोनों बहुत बड़ा बड़ा बाय, बहुत जबर बाय। अई जौन बड़की भौजी पाए हैं डेगा, ई बढ़िया मीडियम में बाय। आ जनबे करत हो कि हमरे घर महीना महीना पे कौनो न कौनो त्योहार परबे करत है। कहूँ दुर्गा पूजा भवा, गणेश चतुर्थी भवा, जन्माष्टमी भवा, हर महीना में कौनो न कौनो त्योहार परबे करत है। त प्रोग्राम हमरे खिया हुआ करत है हरदम। त हम त कही थी डेगा भले न रहे, बढ़िया खीर उर बनावे की ताई। हम त कही थी डेगा परफेक्ट बा हमरी ताई। अरे दीदी, हम त कहत रहन तू ले लेती टंकिया और डेगा हम ही ले दिए थी। अरे जेकरे जतना ही रहत है ना, वतना दलिद्दर नाधे रहत है। अरे तोहार बुढ़ऊ सरकारी नौकरी है, तोहार दुल्हा सरकारी नौकरी है, तबो तोहरे हा हा पारा बाय। कहत है चुप्पे रहू, हम डेगा ही लियब, हम टंकी फंकी ना लियब, जानियो कि नाय? गोड़ धरी अम्मा। अरे जुग जुग जिया, नीक रहा दुलहिन। का रे दुलहिन, एतना देर कैसे होइगा तोहरे सबका? भिनौखै से बैठी के यही खटिया पर रहा, अगोरती है तोहरे सबका। अरे अम्मा का बताई, 9 बजे वाला बस है हमरे सबका छूटी गवा है, त 2 बजे वाला बस पकड़ के आवती है। हाँ, नाहीं त अबले हमरे सब कब्बे न पहुँच गए होते। अरे मोटकी दुलहिनिया, अबकी त पुरहरे नगा पाए है तोहन। बड़ा बढ़िया डेग पाए है। चला बढ़िया ही बाय। अबकी हमरे गुठली के बियाहे में हमें डेग से खरीदहिन करना पारे। इहे डेग सबसे बढ़िया रहे। अब ललकी बहुत बढ़िया टंकी पाए बाय। चला ठीक बा टंकियो। एक जनी जवन बा, इहे टंकी धइ के पाँव पूज लिहो, इहे भले रहे। अहे अम्मा, हमार भौजी हमका नियग में भैंसियो दे है, भैंसियो। हाँ? अरे मोटकी, हम त बहुत खुशी है, बहुत खुशी है हम। चला बढ़िया बा, भैंस वैंस पाए गए, अब त दूध दही माठा खाए के मिले बढ़िया। हाँ, बूढ़ा वही टाइम लेके आई है भैंसिया। रोज 1-1 लीटर दूध खरीद खरीद लावत रहे, कहूँ जाना आए पारा रहा है। अब हमार भैंसिया आए बा, 5-5 लीटर दूध दे, बढ़िया आराम से खावा पिया जाए। हाँ बूढ़ा, चाहे रोज खीर बनावा जाए, चाहे हलवा बनावा जाए, अब त रोज नई नई रेसिपी बना करे दूधे वाला, और बढ़िया अलहौला खावा जाए अपने सब। अब त अपने घर के दूध रहे, चाहे जैसे खाए पिए। ये लखमाई, हम त कहत है बड़की भौजी जवन डेगा पाए हैं, हम ओका डेगा लइके जाब। हाँ, हमका ई डेगा चाही त चाही, और हम नाहीं जानते। देखती है माई, कैसे कहती बा बसंतिया। राम दे कहत है महा दलिद्रिन बाय। एकरे कुल घरे सरकारी नौकरी है, मुला एकरे कुछ ना कुछ हरदम घटई रहत है। हे माई, हम त कहत है एका डेगा दिहु ना, डेगा हमहिन का दई दिया। अरे त तू टंकिया ना ले लिया तू दीदी, डेगा पे तहार जियरा अटका बा। अरे त तू ही ले लिया टंकिया, हमका डेगा लिए दिया, वका नहीं जाना परत बा तू है। देखती हो बड़की जीजी, पाए है अपने सब नियर अच्छा, छरहा नाधे हैं इनके सब जनी। हम तो कहत है बड़की जीजी, केहू जनी कुछ ना दिया, लइके चला सीधे हम चला जाए घरे धरा जाए। हाँ, कबो हारे गारे अपने सबके काम ही आए। हाँ बड़की जीजी, दखिनाही सही कहती बा। जब बा अपने सब नैहरे से कुछ ना कुछ लइके आई थी, इनके सब जनी जवन बा आपन बांट लिया थी, लइके अपने अपने ससुरे चली जाती सब ही जनी। हाँ बड़की जीजी, का अपने सब ये नहीं सबकी ताई नगवा चरवा पाई थी? अरे अपने सबका तो कुछ ना कुछ मिले के चाही, मने अपने सबके कब्बो तो बाई पर के ताई कुछ रहे के चाही। हाँ रे ललकी दखिनाही, तन्हन सही कहती है। जब अपने सब नैहरे में कुछ पाई थी तब इनके सब जीभ लपकाई लिए थी। इनके सब जनी एकदम परकौआ पाए गए हैं, अपने सबका चूतिया समझा थी, चूतिया। हाँ? ये जीजी, हम तो कहित कुछ करा, नहीं तो इनके सब ऐसे बढ़ी रही हैं, बढ़ी रही हैं। आखिर अपने सब तो लुगा, लहंगा, साड़ी, सब कुछ हरदम दिया करा जात है, तब इनके सबका ठंडुकई नहीं रहत है। ये जीजी, हम तो कहित इनके सबका लालच कब्बो न घाटे, जतना ही दिया करबू उतना ही इनके सब बढ़ी रही हैं। हाँ हो बड़की जीजी, अब की कौनो दिमाग लगावा, अब की इनके सबका कुछ दिया ना जाए अपने सब। अरे अपना सबका तो कब्बो बै परे की ताई चाही। हाँ जीजी, नहीं तो तब की अपने सब जब नैहरे से आए रहन कुल सामान ले ले, जवन राशन पानी, साड़ी वाड़ी और बर्तन चौकी, सब कुछ पावा गरहा सब जनी बांटी बांटी ले ले चली गई अपने अपने ससुरे। हाँ जीजी, अब की अपने सब कुछ दिया ना जाए इनके सबका। हम तो डेगा लेब होई जाए चाही जवन, टंकी फंकी हम ना लेबू अब। कैसे ना लेबू टंकी? जाती है हम भौजी सबसे पहले कह देब, कह देब हमहिन का टंकी दई है। ए बड़की भौजी, तब की बार हमका तोहरे से भालू के सामान देहे रह्यो। अब की जवन बाय हम टंकी लेवई है, हमार सगरा निगाह यही टंकी पे बाय। तब की बसंती अपने मन के लेहे रही, अब की हमहू अपने मन के लेबै। नाही बड़की जीजी, चाही जवन हो जाए, हमका डेगा चाही तो चाही। हाँ, हम टंकी फंकी ना लेबै, हमरे चार चार टंकी वैसे धरा बाय, का करबै टंकी ले जाए के। अरे जा बहिनी, तोहरे सब गजबिया हा मुला, झूठे तोहरे सब परेशान होती है। अरे बतावा जीजी, बतावा इनके। इनके सबका। अरे जवन हमरे सब ई डेग, टंकी, कपड़ा लत्ता, लोटा, बाल्टी, तसला, ई सब जवन लेहे है, एका हमरे सब नियग मा थोरा पाए है। नियग मा तो हमरे सब खाली भैंसिया ही पाए है, ये भैंसिया। अब बाकी ई सब कुल चीजिया तो हमरे सब अपने अपने पैसा खरीद के लेके आवा जात बाए। ये भैंस जवन बा, ये हमरे सब नियग मा पाए है। ये भैंस तो दू जनी आधा आधा जवन बा बांट लिया जा। हाँ? अरे बड़की जीजी, तू जैसे मजाक करती है, इनके सब भैंस का बांटिहैं? हाँ बड़की जीजी, इनके सब भैंस ले ले का करिहैं, गोबर पानी कहीं ना पइहैं। गोबर तो इनके सबका वैसे गंधात है, का इनके सब गोबर पानी करिहैं? महीना महीना ले वैसे गोबर ही परा रहे वही सरिये में। हाँ हो बड़की जीजी, गोबर पानी जब कहीं ना पइहैं तो भैंस लेके का करिहैं सब जनी? हाँ? अच्छा तो भौजी, डेगा और टंकिया का करे खरीद के लाए हा? अरे हमार नंदरानी, तू का इतना ना जनाए पारते बा? अरे अब की अपने गुठला बहिनी सदिया ना आवत बाटे, ई सब तो हमरे सब गुठला बहिनी के बियाहवा की ताय खरीद खरीद लेके आवत हई। हाँ? अबहिन से हमरे सब जवन बाय खरीद खरीद धई लिया जात बाय, नहीं तो बादी में बड़ा महंगा होई जात है। ये के मारे हमरे सब कुल जुहा जुहा धई लिया जात बा पहिले से। अच्छा बड़की जीजी, बड़ा बढ़िया दिमाग लगायो, बड़ा बढ़िया। यही बहाने अपने सब कुल सामान ले चला जाए, धई लिया जाए, चाहे अपने सब बाई परा जाए, चाहे बियाहे में दिया जाए और चाहे ना वही दिया जाए। हाँ हो ललका जीजी, भला पिंड छूटा है इनके सब जनी से, नहीं तो बाबा क्यों जवन नियगाचारे मिला रहा, तौनो हाथ से चला जाता। रोज रोज के परकावा पाई गए हैं सब जनी। वाह रे हमार मटकी पतोहिया, गजब बढ़िया दिमाग लगाए मुला। अइहे तो हमहू चाहत रहन कि डेगा जाए न पावे, अपने गुठली के बियाह में बढ़िया दई देबी है डेगा। हाँ?